अरे ललका जिज्जी, आज तू एकदम गजब के लागत हउ राम धे। अरे ललकी, आज बिजुली गिरावत बा, बिजुली। जाओ बड़की जिज्जी, एक ठो काव नई नई साड़ी पहिन लिहे, सब जनी सुबेरे से एकदम हम्मे कहिन डारत हया। अरे नाही नाही ललका जिज्जी, आज सही में तू बहुत नीक लागत हउ। अरे जौन सड़िया पहिने हईन तौन पहिने हईन, और सड़िया के कलरवा के चूड़िया देखा केतना अच्छा लागत बा, एकदम सड़िया मैच करत बा। कहिया खरीदे है रे ललकी? हाँ ललका जिज्जी, एकदम सेटै में सेट भिड़ाए है। जा दखिनहा बहिनी, अरे तुहूँ तो नई नई साड़ी पहिने हउ, अब मैच मैच भिड़ाए हउ। नीक तो तुहूँ लागत हउ, का खाली हमहिन लागत है? गजब पीछे हमरे पड़ा है दोनों जनी। अरे का हम ना जानत है केथुक मारे सजे बजे है। अरे चुप रहा बड़की जिज्जी, नहीं ललका जिज्जी इहे कहिहैं दखिनाही के पेटे पानी ना पचत, बताए दिहिन। अरे त एमे चोरावे वाली कौन बात बा बहिनी, अब्बे अखिया से न देखी सब। अरे का है दोनों जनी आपसे में खुसुर फुसुर बतियाए लेत हया? अरे ललकी कुछु ना, दखिनाही इहे कहत बा ना, सड़िया तोर बहुत नीक लागत बा। हाँ हाँ, बतलावत तो दोनों जनी कुछ और रहा, बाकी हमसे बतावत ना है, बतिया बदल के बतायू। अच्छा बहिनी, उ कुल तो छोड़ा। अच्छा हम्मा ई बतावा, आज इतना नीक नीक आइटमवा कुल काहे बनाए है तोहरे दोनों जनी? जाओ बड़की जिज्जी, केथुक ताइन का बनाए है, खाए के ताइन बनाए है और केथुक ताइन बनाए है? अच्छा, रोज तो ना बनावत रहे तोहरे दोनों जनी इतना इतना आइटम खाए के ताइन, आज कैसे मनसाई के इतना इतना आइटम बनाए डारे है? अरे ललका, आज कौनो खास बात बा का? जाओ बड़की जिज्जी, तू तो जौन खोद खोद पूछत है। काहे से हम्मे लागत बा केहू खास मेहमान अवैया बा। कैसे कैसे बड़की जिज्जी, तू खाली हमहिन से पूछत हयू, दखिनहा से ना पूछे एको दाएं। अरे हम दोनों जनी से पूछत हई, एक्के जनी से नाय। वैसे जिज्जी, तू तो नई नई साड़ी पहन के सज संवर के बैठी हयू, तू काहे पहिरे हयू? हाँ जिज्जी, सही कहत बा दखिनाही, तुहूँ तो एकदम झलकउआ पहिने हउ, लक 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 चमकत बा। अरे बहिनी, हमार गोली हमहिन का दाग दिहिन एनहन। अरे ललका बहिनी, हम बताई तोहरे दोनों जने के देखे नई नई पहिने है साड़ी, आ मेकअप वेकअप कई के बैठा है, यही मारे तोहरे सबका देख के हमहू पहिन लिए, मेकअप वेकअप कई लिए। अच्छा बड़की जिज्जी, देखी देखा पाप, देखी देखा पुण्य। हाँ तब और का, जब देवरान नीक नीक पहिने तो का जेठान वैसे रहे? आ तब और का बड़की जिज्जी, जे हमरे सबन नई नई लागत है, नई नई पहिने है तो तू काहे न पहिनबू? ऐसे बड़की जिज्जी, हमरे सबन से ज्यादा नई तो तुहिन लागत है। हाँ? अरे ललका जिज्जी, एमे कहे कौन बात बा? अपने से दोनों जनी से ज्यादा जवान तो हइये हिन बड़की जिज्जी। अरे ये देखत हउ केस दोनों जनी हमें चरखा पढ़ावत हइन बहिनी, हमें पुलवी चढ़ावत हइन, जैसे लागे हम जनते ना हई। अरे चंपा जीजी, का बतियावत हइन एहने? अरे चुप रहबू, सुनाई देबू तब तो सुन पाई। अच्छा कुल बात छोड़ा, आ ई बतावा, कै बजे के टरेनिया बा चमेलिया के बप्पा के? अरे बहिनी, बड़की जिज्जी का कैसे पता चला कि चमेलिया के बप्पा आवत हइन? हम्मे लागत ये दखिनहिया बताए बा, भतार काटी, अगर बताई होई तो बताई बिन्ने हम। सोचे रहन केहू से बताइब ना, लेकिन ई जौन है घुघटारी दखिनाही कुल भंडा फोर कई दिहिस। अरे ललका, कुछ पूछत हई, केस जौन एकदम चुपचाप बैठ गई। आ जाओ बड़की जिज्जी, हम का जानी कै बजे के टरेनिया बाय। अब के तुमसे कही थे बड़की जिज्जी कि आज चमेलिया के बप्पा आवत हइन? अच्छा, गजब खिचड़ी चुरत बाई। हाँ, माई तो हमरे सबसे बतइबे न किहिस कि भैया आवत हइन। अरे जब माई का पता हुए तब तो बतइहैं। का कहिउ दीदी, माई ना जानत बा। आ तब का, जानत होत तो बतौतिन न माई। अच्छा, अब ललका छिपावे के रहे द्या, हम कुल जानत है, आज चमेलियो के बप्पा आवत हइन, और कलुओ के बप्पा आवत हइन, अब छिपावे के रहे द्या। आ जब जानत हउ जिज्जी तो का करे पूछत हउ? हम तोहरे दोनों जनी के मुँहा से सुने चाहत रहेन है। और जब तू बतियात रहू फोनवा से चमेलिया के बप्पा से, तब हम सुन लिए रहन, जान गए रहन कि चमेलिया के बप्पा आवत हइन। अरे राम धे, ये तो चुप्पे चुप्पे हमरे सबन के बतियाओ सुनत हिन, लाजो ना लगत है। ये तो बतियाहू लायक ना है, यस जेठान केहू का ना होइहैं राम धे। अरे ललका, मुँह उधरियन का करत हऊ? कुल भेदवा तो बताए दू अपने मुँह से, अब का लजात हऊ? जा जिज्जी, एके मतलब तू जानत ना रहू कि चमेलिया के बप्पा आवत हन, खाली उड़ाही मारत रही है। जा बड़की जिज्जी। आ तब का, हम भिनौखवा से देखत हई, तोहरे दोनों जनी खूब सज संवर के खूब मने मन लड्डू फूटत बा। हमें तबे शक होई गए, लेकिन हम कहे वैसे पूछब तो बतइबू ना, घुमाए फिराए के पूछे ताकि तू बताए दा, बताई दिहू। अच्छा, एके मतलब सही हुए, दोनों भैया कमाए के आवत हइन। चला माई का बताए दिया जाए। हाँ हाँ, चला दीदी। चल दीदी, चल आग लगा का आवाज माई का, तब इनके तीनों जने खबर ले पता चली। बलम रेलगड़िया से आवत हुइहैं। कौन गौनही बड़की जिज्जी? बलम रेलगड़िया से आवत हुइहैं, बलम रेलगड़िया से आवत हुइहैं। हाँ बड़की जिज्जी, सही कही। जब हो बलम जी चौराहवा पे पहुँचे, जब हो बलम जी चौराहवा पे पहुँचे, पनमा के बीड़ा वही मुँहवा में कूचे, पनमा के बीड़वा वही मुँहवा में कूचे, तब बलम मोरे वही मुस्की मारत हुइहैं। तब बलम मोरे मुस्की मारत हुइहैं। बलम साइकिलिया से आवत हुइहैं, तब बलम मोरे कतहूँ घूमत हुइहैं। अरे बड़की भौजी, प्रणाम। का हो बड़की भौजी, बड़ी गौनही ओनही गावत हऊ? अरे देवर जी, आइ गया दोनों जनी। अरे हमरे चमेलिया के बप्पा आइ गए। बहिनी, राम दे बहुमुहान रहे हैं अपने चमेलिया के बप्पा का, लेकिन अब शर्म के मारे तकहिन के ना मन का, बहुत शर्म लागत बा। अरे भैया, बैठा खटिवा पे, वो देखा बिछाए है बिना उखवा से, बैठा बैठा। अरे हे माई, ये दोनों भैया आइ गए, चला चला जल्दी। बतावा माई, ये सब इतना अपने मन के होइ गइन कि बतइबे ना किहिन। अरे हम कही थे दीदी, मान ला भौजियो जी ना बताइन, लेकिन बतावा भैयो यो ना बताइन, इनके सबका ना चाहत रहा। अच्छा चल तो बताई वही लागे। अच्छा तो हम्मे बिना बताए हमरे बेटवन का तोरे सब बुलाए लियो, हम्मे खबर ना किहो। ई का कहत है माई, हमरे सबन तो खबर किहे रहन कि हमरे सब आवत है घरे। किहे रहा होबा खबर, हमरे लगे किहे रहा, अपने मेहरी के लगे किहे रहा होबा। अरे माई, मौके पे तू ना रही तो हम ललकी के लगे फोन कइके बताए रहेन है, ललकी से तो कहे रहेन माई से बताई दिहे। पूछा अपने मेहरी से, पूछा बताई है खुदाई हमसे। कहो चमेली के माई, माई से बताई ना रही है? या देखा, अटक गए, अटक गए, बोलिए अटक गए। अरे अम्मा, जब फोनवा आए रहा तो घूमे चली गए रहू कहीं, तो कैसे बताउते? देखे बहिनी भैया लोग, हम सोचे का ओका कहाथिन, अंग्रेजिया में का कहाथिन, सरप्राइज, सरप्राइज रही हमरे चमेली के बप्पा आई है, लेकिन सरप्राइज का किया कहे, हमरे घर में कचाहिन होइगा, कचाहिन। का बताई भैया बहिनी लोग, करा सीधा हो जात है उल्टा। और हाँ भैया बहिनी लोगन, आप सब लोग देखत हिन, मनोरंजनो मिल जात है, आप सबका आनंद मिल जात है, लेकिन जौन है एक दाएं बटनिया ना दबाए पौधा कि एक दाएं जौन है लाल सब्सक्राइब कइ दिए, तनी उहो कइ दिया करा, हमरहू बारे में तनी सोच लिया करा भैया बहिनी लोगन। हाँ हाँ, काहे ना, इतना मेहनत हमरे सबन करी थे मिलजुल के, कम से कम आपो लोग कुछ सपोर्ट करिए तो हमरो सबके कुछ भला होई।